सो हाय फ्रेंड, कैसे हो आप लोग? I hope कि अच्छे ही होंगे। अगर नहीं भी होंगे तो भगवान करे आप अच्छे हो जाएं। तो वीडियो मेरी केवल एंटरटेनमेंट के लिए, आप लोग इसको सीरियस मत लेना। लौट रे! तू बोलतू ना, हमार भैंस ही आऊंगा चरत ही है। अरे तो यही बोला इधर अच्छी। अरे बोला ही। तो ये अखिलेश भैया हैं, इनका भी यूट्यूब पे एक चैनल है अखिलेश कॉमेडियन शो करके, वो आप लोग सब्सक्राइब कर लीजिए, देखने के लिए बहुत अच्छा वीडियो आता है। भैया, इंस्टा आईडी हमारे अखिलेश वर्मा 6387 है, का बोले भुलाई हो, तू बोला, बोला। हाँ। तो वीडियो के चला एंजॉय करत जा, कैसन लगे कमेंट सेक्शन में बतावत जाए और अपने फैमिली में शेयर करा, खूब लाइक कमेंट। तहूँ कुछ बोलबे? का हम बोले, कुछ बाकी नहीं है। जज बंद करा। हो रहा है एकदम है। ये का हटाओ पहले। का है? अखियन चौक देबा का? चला, अब तोहे कहियो दाई कहे है कि ओका सही कह दे, तोहार भैया होते न त कह देते न, और तू कौनो काम का नाई है, दिन अरे भर का करी, बहरो ड्यूटी के देखो से दोस्तवन के लगे। दोस्तवन के लगे चार ठे लफंगा है, उनका खियावे पियावे के पड़त है। ओका जा खानी नावा अच्छे से पूरा सही कह दे। अब वहाँ पिचलियो आई है तब। आई जाए, देखा जाए, पहले जा खाना। अपने घरे में इतना पानी आवत आटे त का कही जाए? बहुत किचाहिन भाई करे, बहुत किचकिच आदमी है। अरे हम देख ले, तहार भौजी बा जा। देखे के तो हम देख सकित का। देखा कुछ होन बचाए के, नहीं तो ये उलट ही जाबा। जल्दी जल्दी खाना आई तनी। तोहका हम कौनो जेसीबी देखात ही? साढ़े से जेसीबी से कम हा का, खाली खात है। ओए, पहले हेमुरा बा। बाहर निकला पहले। काहे इतना गरमात है? पहले बाहर आओ बताई। अंदर पानी जात है। पानी जाए चाहे घुन्ना जाए, हमसे ऐसी ना मतलब है। मारे यार, तू सब यार भैंस चरावत है, भैंस चराओ, मारे यार परेशान कर दे यार। हुआ मार भैंस चौकड़त गया है। डंडा बहावा तो आई। डंडा पहले हम बाहर निकला। कोलिया के एक घास न साफ हो, एक चीज जाने रहा। औकात में हो गया तू सब। कैसन इतना तउआत है? तउआई नहीं तउ का करी? यही बतिया रची आराम से कहे। का करी, हमरे घर में पानी जात हो। पानी जात है तो तू हमसे पूछ के अगर साफ कर दे। बता है, आज तक जितना दिन तक घास है हमारे घर में पानी एको ना गया है, तू साफ कर दे, हमारे घर में पानी नहीं जाए। कैसे जाए यार साफ करे से, उल्टा सीधा बोलत है। ले, अजीब नहीं है, कैसे ना जा सकत? साफ करता है, पानी नहीं जाए हमारे क्या में? हमरे तो घर में जात है। तोरे घर में जात है तो आपन ओकर अब सही बनवावा, ओकर प्लास्टर करवावा, ये कहती ना मतलब है। छोड़े ना रहे, गरमाता हुआ है। बतावत है कि देवाल देखत है, या हियाँ तक हमारा पूरा है। मैं आज को कहानी करता ढेर की। मतलब हम ना छोड़े हियाँ। तू एको बीता ना छोड़े यार तू, समझे? मारे यार, समझे यार, भैंसो वहाँ तू कुछ जानते ना, जिन बोला करा। भैंस उधर देखत है, कोरावत ये है, ओकरे बाद चरावे गया है, तो तू सब मारे है हियाँ। ये तो कहा फोन करके बताए देन हमका। के अटे बताए दिस तो अब एका तोहका काहे बताई हम? कैसन तू इतना डेरात है, दुई हाथ मरता कहन का कनबोजवे लाल हो जाई। हम तो कहती भौजी तू लपटिया जा, तू केस तगड़ा बन जाई, फंसाई दे तगड़ा। का हुआ बे, भुनभुनाता, खुल के बोल। का खुल के बोली, बता, बता भाई, तोका बताओ भाई फिर। मेहरारू नैहरे गए है तो तू हमका मारे है, एकदम अकेल समझ लिया तू। मोबाइल पकड़ तो भौजी हाँ, बताई। का पकड़ा है, का पकड़ा? हट जा। अरे, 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 छोड़ दे। भौजी तू छोड़ दे, बड़काऊ लागत है। ये तो हम रखत रहे। पगला तो ना मार दे। वोट दिया ना तो और दे दे, समझे? वो कहत ही। भैंस चरावा उहे बस। भैंस चराव का बता, बता है। कौनो काम करबे ना तू। तू कौन काम करता है? ये कोलिया साफ करा तू बस। अरे यार, कोलिया काहे ना साफ कर, पानी अंदर जाता हो। पानी अंदर जात, हमारे के में काहे ना जाती है? तोहरे के में काहे ना जाती? हमका तोहरे से मतलब, तोहरे के में जाब रहब हम। तोहरे के में जाए रहब। अपन घर प्लास्टर करा है, दुनिया बनाए है, निपोरा मारे है। पानी जाती है, प्लास्टर करावा मंगाए के, खर्चा करा। गिरवा दे रेता सीमेंटवा। बता, बता, हम प्लास्टर कराए, हम कहीं ना, बता, बता। चला, ये हटा, कोलिया ना साफ हो जा। कैसन दबात है, मरतन दुई हाथ। हम कहाँ दबा, तू ही टाइट खड़िया मार दे। अरे यार, तू का मेहरारू के सहारा ले, भौजी के सहारा लेते अपने यार, मेहरारू का है? हमार जेठाउत लगी ही ना, नहीं तब वहाँ चाप दे, समझे? पुर जाते नहीं। अच्छा भौजी के हमरे ज्यादा जिन बोला तो बताए देत ही। भौजी तोका ज्यादा जिन बोला कह के, गजर गजर कह के। जा हियाँ हट जा, हट जा, ना साफ हो ज्यादा। का करी? ये तो हमरे घर के जौन कान के यहाँ गए और कोनो देखाते नहीं है। एक काम जनी हमारे यहाँ गए हुआ नैहरे। चला रतिया काय खान ले नैहरे गए यहाँ वही। अब वो करे न पड़ी। यहाँ माँ जीना दुश्वार कह गए हैं सब पड़ोसी लोग। जीना दुश्वार भा है इनका। पड़ोसी के तू सब भुलाई गया का? है यार, तू सब यार, वो दिन भुलाई गया है। कौन दिन? बता, बता, जब तोका हम लइ जाए के साथे अपन घुमावत रहे कुल। अब ना, नहीं। अब ना यही नह कटावे, तोहर मेहरारू तोहरे बहिनी के जब बियाह रहा, हमहिन सबे अपने छत एक छाँव दे रहे। हाँ, बतावा ना, बड़ी छाँव दे रहू, यार, नहीं देहे, नहीं रहे। इज्जतिये चली जात तब मजा आवत। दाँते तरे उंगरी देबऊ। तोका कहत रही पे चल गया इज्जत किच किच करे। पिचाली जगह का दे बेटे? तू ही ना और के का? चला जा तू, पहले 45 कम हाँ। एका हम देखे ना चाहित। चला, देखे ना, तो का हम देखे चाहित का? आओ, चला। हे देखा, ढेर चिपरी, इस मुँह लग चिपचिपाया जिन, आओ लल्लू, तू चली। चपरी है, तू मुँह लगे, तू ज्यादा चटपटाओ दिन। जा, ये तू जा, जा, जा। इन्हें बताई थे, एक काम करा, चला ना। हाँ। रतिया की आइया, इनकर पूरा नेइये खनियावा जाई। और देवलिया गिराई दे। हाँ, नदी के आड़ू बहुत फूला है ने। पता ना कहाँ कहाँ से आ जाए, यहाँ बतावा, कोलिया घास साफ करे सब जनी। मारे हम मूड खराब के यहाँ। जाए देखी भैंसिया नहीं माँ भाग जाए क्या, क्यों खेते होते में। लल्लू, ई बतावा, हाँ। ई केकरे बले पे इतना लबर लबर करत है, कुतुर कुतुर ढेर एकर मुँह चलत रहा। एकर मुँह ना देखो, आवाजिए वैसे नहीं है। वही आवाजिए एकदम पैसे कूदत है, कहीं बोल दे ना, रात होत कहीं, सौरियाई का देला हम जानती रोवे लागे।